बाजार जाते जुकाम शैम्पू ले आयो। हाँ? ई जुकाम शैम्पू का होत है? अरे जौन रूसी होए पे लगावा जात है। अरे वो जुकॉन शैम्पू है। हाँ, उहे ले आयो। अरे सबने तो लइबे नाई करेन, कैसे नहाब तब? जाई सबने ले आई। बेटवा बिटिया होए कौनो फायदा नाई बाटे, कहीं जा पानी भर लाओ, लेकिन अभी तक पानी नाई भरे गए ना। जरा जा नाई का मर जइहैं, लेकिन पानी भर का पी नाई पइहैं, हमें भरे के पड़ी। अरे राम, ई स्वेटरवा केकर रखा बाटे ददाई? एकदम नया बाटे, ला चुराई ली का? अब चुरा ले लिया था है, के का पता चली कि हमें चुराए है। अरे स्वेटर कहाँ गया? अबहिन तो यहीं रखे रहन दादा, कैसे गायब है इतना जल्दी? झिनकू? हाँ मम्मी। ये पर स्वेटर रखे रहन बेटवा, देखे हो? अब मुझे क्या पता मम्मी, मैंने नहीं देखा। अरे भैया, इतना जल्दी आके भूत उड़ाए लेगा का? बताओ, हमार एकदम नया स्वेटर, हाँ, एक दिन पहने रहे ने, गायब है कैसे? आखिर इतना जल्दी कैसे गायब हो गया? आसमान निकल गया कि धरती निकल गया? दखनहा, ये दखनहा, तनी बाहर आओ तू। बाप रे बाप, कहूँ बड़के जीजी के पता तो ना चल गया दादा कि हम ई स्वेटरवा चुराए रहे ने का दादा। का है हमार बड़के जीजी, आवा। नाही, नाही, तोसे एक बात पूछा आ रहे ने। हाँ तो पूछा हमार बड़की जीजी हो, पूछ तो नहीं। आ या दखनहा, नलका पर से हमार स्वेटर उठा लेके आ गया रहू? आ नाही तो जीजी। अरे बहिनी, पहने वाला चीज हो, चाहे हम पहनी चाहे तू पहनी, लिए हो तो बताए दो, हाँ, दिल के तसल्ली हो जाए। अरे नाही जीजी, हम का करब तोहार स्वेटर लेके, हम नाही लिए है तोहार स्वेटर। अरे पता नहीं कौन उठाए ले गया हमार स्वेटर, नए के नए रहा, एक दिन पहने रहन सिर्फ। जीजी तो हमें तो नाही पता बाटे, जात है कलवा खाना मांगत रहा दे दी। ए भगवान, अब तू देखो, हाँ, जे हमार स्वेटर लिए हो बाजार जाए, हाँ, कीड़ा पड़े। बताओ, हमार नया के नया स्वेटर, हाँ। हाँ? झिनकू पापा, तू मानो चाहे ना मानो, हाँ, हमार स्वेटर दखनहे लिए हैं, हाँ। तू देखा रहो ना चुराते हुए का? देखे तो ना रहे, लेकिन वो नहीं भरे आवत है पानी हमरे नल पे, हाँ। काहे? पानी भरे तो बहुत लोग आवत हैं, पानी भरे तोहार ललका आवत ही। हमार पूरा शक दखनहा के ऊपर जात बाटे, हाँ। जब कहू के ना अपने आँख से देखो ना तब बताओ चोर होता, हाँ। वैसे कहू तो अपने मन से ना बोल दो कि चोर है, वो चोर है, हाँ। देख लियो, हाँ, एक ना एक दिन हमार स्वेटर बाहर जरूर आई, हाँ, और हमार याद बाटे हमार स्वेटर कौन कलर के बाटे। हमार स्वेटर पर्पला कलर के बाटे, हाँ। पलपला नहीं होता है, पर्पल होता है, ठीक है? हाँ, हाँ, वही चाहे जौन। भाभी, तुम्हारा स्वेटर बहुत अच्छा लग रहा है। हाँ, अभी कल तुम्हारे भैया लेकर आए थे। भाभी, कल आपके जीजा भी लेकर आए थे, लेकिन हमें नहीं अच्छा लगा। एक काम करो भाभी, हमारा वाला तू रख लो और तुम्हारा वाला हम ले लेते हैं। हाँ, ठीक है। अगले महीने कल्लू का बर्थडे है, आना जरूर भाभी। ठीक है, आ जाऊंगी। अरे दखनहा, और हो जीजी? बढ़िया है, आपन बताओ। ठीक बाटे। और के हो ये? भाभी है हमारी। दीदी नमस्ते। खुश रहो। अच्छा जीजी, आओ बैठो, मैं पानी लेके आवत है। हाँ ठीक है। कब आई हैं आप? अभी कल आए हैं। अच्छा, स्वेटर आपका बहुत अच्छा है। हाँ, दीदी ने तो दिया है। पिछले महीने दीदी गई थी मेरे यहाँ ना, तो अपना वाला स्वेटर मुझे दे दी और मेरा वाला वो ले ली। अच्छा, तो मतलब कि बदलौना की है? हाँ? अरे दखनहा, हमार स्वेटर ले जाके अपने भाभी दे दी, अदला बदला करवाई लियो। अरे जीजी, बोले से पहले सोच समझ के बोला, ठीक बाटे? वैसे ना बका, ठीक है? तोहार स्वेटर ही नहीं, हमरे भाभी के स्वेटर है, ठीक है? अरे जा दखनहा, तोहरे शर्म नहीं आवत है, हाँ? चुरा के ले जाके अपने भाभी से अदला बदला कर लियो, हाँ? कस कहा थे कि तोहार स्वेटर नहीं हुआ, हाँ? जाई मायके में दई आई अपने। देखे रहो का, देखे रहो जीजी, तू हमरे नलके में पानी भरे आओ तो तू ही चुराए हो, साफ सीधी बात, हाँ? ओ, कस कहा था, हम ऐसे पनिया भरे आवत नल का, और कौन आई आवत है? अरे ललको आवत ही, हाँ? हाँ तो सुनो, ललका तोहरे खाने चोर नाई है, हाँ? हमें बहुत अच्छा तरीके से याद बाटे, हमार स्वेटर पर्पला कलर का है, हाँ? दीदी, आपको गलतफहमी हो गई होगी, हाँ, एक जैसा स्वेटर बहुत होता है। कौनो गलतफहमी हमरे नाई बाटे, हाँ? तू दोनों नंद भौजाई मिली जुली हऊ, हाँ? ले जाओ हमार स्वेटर, हमें चाहबो नाई करी। ले जाओ, तू ही राजा बना। ए जीजी, सुनो, चिल्लाओ ना, हाँ, ज्यादा। काहे, हाँ, काहे, काहे? चोरिया जाए करे भैया नाई सोचे रहू, हाँ? आज चिल्लात है तब तहार बड़ा बेइज्जती होई जाई, हर बार के मनई सुनिए, हाँ? चट्टनियो नाई बेमनियो, हाँ? ललचहिनियो। दीदी, तुम लोग लड़ो मत, ठीक है? लो, स्वेटर ले लो अपना। हाँ, लाओ, लेत तो हम अपन स्वेटर।